अहि रे मोरी जिज्जी, अगर कहूँ मेट गडवा टूट गई ना, तो फिर छितराए न गयू तो कहू का? तोहरे बैठे मेट गडवा टूट जाई, जानू कि नाई? हमरे बैठे मेट गडवा उट गडवा नाई टूटी। मेट गडवा टूट जाई, 25-30 किलो का है नाई, मेट गडवा टूट जाई, बड़की आई ही। अरे कसम से दीदी हमार, मेट गडवा बिल्कुल लफा चला आवत है। अये मम्मी, ये कहूँ हमरो तो नाई लफा से, देख ले तो देख ले, ना हमहू गिर परी, हमहू छितराई जाई। नाही, तहार लफा तो नाई है, लेकिन जब कहूँ जीजा बिरगिया मारी ना, तो तू गिरबो सामान में वही के, पहवा चढ़ जाई खच से। अब बस तू वही के नीचे पट से चटनी हुई जाबो, जौन बैठे हो बड़का आगे के मजा लिए खत्ती तू। अरे अब आवो तहूँ बैठो, जल्दी चला जाए, यहीं बिताए देबो कुल टाइमिया। हाँ, हाँ, आओ ललका, आओ, आओ जल्दी से बैठ ले और चल दीन जा भर्र से। अरे ना दीदी ना, हम तो ना बैठब भैया, जाओ तोहरे सबे देख आओ, हम फिर अगले साल चली जाबे। नाई कहूँ कुछ होए जाई बस, हमरे नाई हिम्मत है तना। जाओ दीदी, जाओ जीजा, स्टार्ट करो। आई हे सढ़ुआइन हे यार, इतना बढ़िया टॉप क्लास के 2.5 लाख रुपया वाली बाइक हम अपने व्यवहारी से मांग के लायन है यार। हम तुहें ले चले खत्ती लायन है, ई सार सुखवा मटकी खत्ती नाई लेके आयन है, जौन आए के लद लिहिन है, जानियो। अब अगर तू नाई चलबो ना, तो फिर हमार ई यात्रा देवी पाटन के कैंसिल है समझो। अब फट से एक प्रोग्राम रद्द कर देब हम। अरे काहे जीजा, आपन जनवा जोखिम में डारत हो? जाओ तोहरे सब चला जाओ, असो घूमि आओ, और हम परसाल चली चलबे और का। हे सुखे। बोलो। ऐसन है यार, एक काम करो, तू उतर जाओ ना, तू परसाल चलो, और असो इन्हें लिए जाए दियो यार। परसाल तू चलो, तू कल चलो, खूब घुमाए टहराए भुआ यार। कुल खर्चा बर्चा हमार रही, लेकिन असो ना चलो भैया, मान लो यार, हमें ले जाए दियो, नहीं तो फिर हमें लाए कौन मोटरसाइकिल फायदा यार। नाही जीजा, ये नहीं कहिया लिहे जाओ, हमार जाब कोनो जरूरी नाही है। देख्यो। गच्च भयो सार, गच्च भयो। ये नहीं का लिहे जाओ, जब वे बहुत छोट एक्के रहे तब गए रहे, तब से कोई बेर गए नाही है देवी पाटन, वे मूड़न करवावे गए रहे। देखत हो भैया बहिनी लोग, अब हम कौनी मेर तो यार गाड़ी और पेट्रोल के व्यवस्था कीन, और जब यार सढ़ुआइन हमरे जाबे न करिहैं, तो फिर का मतलब निकरत है, आय? अब आपे लोग बताओ, का मतलब निकरत है हमरे जाए, कोनो मतलब है हुआँ? तो यही के नाते अब हमहू नहीं जाबे। हे, कब्बे नाई से बैठे बैठे हमार चेचिस भाई पिराए लाग। अब हुमक दिया तहार मेड़गड़वा उड़गड़वा टूट फूट जाई, बताए देत है। नहीं, चलो जल्दी से। हुमक, हुमक दे, देखी तोरा ताकत। जब देख परी ना 2.5 लाख रुपया, जब डांट देख परी तब पता चली। देबो धरे हो कि तहार बप्पा दे हैं। बड़की आई ही हुमके वाली। हे जीजा, बड़की दीदी के गुस्सवा बढ़ते जात है। जाओ सबका घुमाए लाओ, अगले साल हमहू चलबे, हैं? परेशान ना हो। चलो यार बनवारी भैया, काव कछुआए हो? कछुआए हन? हम तुहें कछुआए हन कि तू हमें कछुआए हो? उतर सारी, उतर, उतर, जल्दी उतर ससुरा। अरे ये ललका, बैठ लो, नहीं हमरे गुस्से लागत है का जान लियो। तोहरे ही खत्ती इतना बवाल कब तक नहीं हुआ है। हमरे समझ में ना आवत हम बैठी कहाँ दीदी। आओ, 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 नहीं मुड़वा पर यहाँ विराजमान हो जाओ, जौन तुम्हें ले जाए खत्ती बहुत परेशान है। चढ़ लियो नहीं मुड़वा पर। अरे हाँ, आओ हमरे मुड़वे पर बैठ लियो, लेकिन जल्दी से चलो, जानियो। आओ ललकी, आओ, आओ बैठ ले, इनके मुड़वे बैठ ले, मत तो मजे आइ जाई। हे अम्बे मैया, हम्मे बचाए रहो, कौनी मेर पहुँच जाए तोहरे स्थानवा पर। हे दुर्गे मैया।